भैया भौजी नमस्ते। हाँ बहिनी, खुश रहा, खुश। देखी झिनका, हमरे बड़की दीदी के भैया भौजी केतना महात है उनका कि आए हैं ढेर कुल त्योहारी लइके और साथ में उनका लइके जइहें। लेकिन देखो, बुढ़िया कोनो कला ड्रामा ना करे तो ठीक है, तो अबकी होली हमार बड़की दीदी अपने नैहरे में मनइहैं। हाँ ललका दीदी, हाँ सहिए कहत हियो। हमरे बड़की दीदी के भैया भौजी वह लायक है तो आए हैं आने। हमरे एक जने भाई हैं, वह दहिजरवा के पूत त्योहारी का लावे का, कब्बो झूठो मुहारे पे नाहीं देखाई पड़ते। हाँ बहिनी, बड़ी किस्मत से अइसन भाई भौजाई मिलत हैं। देखत हियो ललका दीदी, देखत हियो, बुढ़िया कैसे मुँह बाय के ताकत है उनके दोनों जने का, जैसे लागत बाय कि अब्बे खाए जइहें। देखते मान जर मरी बुढ़िया कि मोटकी के भैया भौजी कैसे आए गए आने। भैया बहिनी, हम अब का बताई, हमार मन नाही बाय मोटकी का पठोए का नैहरे। जो मोटकी चली जाई तो हमरे बिटियन और नात नातिन का के बनाई खवाई दादा? अम्मा, ए अम्मा, अपने बहिन का हम आने आए हैं, पठे दियो। 4-6 दिन बाद हमहू भेज देबे होली के बाद। तू तनिको टेंशन ना लियो, तब तक ललका झिनका बहिनी तुहें बनाए बनाए खवइहैं। हाँ भैया, हाँ, लइके जाओ बड़की दीदी का। यहीं एक्के जगह रहत रहत उनके जीव कचाए गए है। बूढ़ा के टेंशन तनिको ना लियो, हम उनका बनाए बनाए खवइबे। अच्छा, ई बताओ भैया बाबू, तोहरे दोनों जने का के बुलाइस है? मोटकी फोन लगाए के बुलाइस है का? अरे हमार मोटकी बहिनिया काहे फोन लगाए के बुलाई अम्मा? हमें मालूम बाटे होली आए वाला है, तो हम अपने मेहरारू से कहेन, चलो हो अपने बहिन का आन लाई, होली यहीं मनाए लीहैं और 4-6 दिन उनहू का आरामो करे का मिल जाई। नाही तो अखैया भर परिवार का बनाए के खवावत हईन, बेचारो ओका कब्बो कामे से फुर्सत नाही मिलत है। अच्छा तो ई बताओ भैया, अखैया भर परिवार में तोहर बहिनियों के तो परिवार आवत है? देखत ही ललका दीदी, केस मेहमान से जबान लड़ावत बाई बुढ़िया। जतने बुढ़ान जात हईन, ओतने अकलिया इनके घुटना में चला जात बाय। जाए दियो झिनका, जाए दियो। जो बड़की दीदी से इनके पाला पड़ गए ना, तो बड़की दीदी इन्हें पटक पटक मरिहैं यहीं। हे अम्मा, अम्मा हो, हमार नंदिया नाही देखात हईन। कहाँ हईन, कहाँ हईन दादा? कहाँ लुकवाए हो हमरे नंदिया का? देखानी नाही है अबहीं तक। सबेरे से आए हैं हमरे सब। अरे गुणवंती, तू टेंशन ना लियो, अब्बे हम अपने मोटकी बहिनिया का बुलाइत हन। ए मोटकी बहिनिया, ए मोटकी बहिनिया, देखो तोहार भैया भौजी आए हैं तुहें लिए, चलबू नाही होली खेले अपने नैहरे? हाँ, जइहें काहे नाही दहिजरवा के पूत, जइहें काहे नाही? नैहरवा के नाव सुनते डराए जात है भतार काटी। अही रे हमार माई, कहो बूढ़ा, सहिया में तोहार दिमाग घास चरे गए है? मेहमानन का केहू गरियावत है, दहिजरा के पूत, दहिजरा के पूत कहत है। देखो बूढ़ा, जो बड़की दीदी का बताए दिहन कि उनके भैया का तू दहिजरा के पूत कहे बाटियो, तो ना तुहें चीर फाड़ के रख दीहैं। यही के नाते आपन मुँह बंद करे रहो। ए बड़की दीदी के दूत, तोहरे सबे से हम डराइथन कि मोटकी से डराइथन कि ओकरे भैया भौजाई से डराइथन? कहो, मने देखो, मुँह उठाए के चला आइन दहिजरा के पूत, 2-4 कुंटल राशन पानी ना लाइन, मोटकी भैंसिया भतार काटी के भैया। कहो गुणवंती, बुढ़िया आंधर तो नाही होई गए है? एक टोकरी फल, काजू, बादाम, गुझिया, गुलाब जामुन, गिफ्ट, साड़ी, लुगा, केतना सामान लइके आए बाटेन, और ये कहत हन कि राशन नाही लाएन। अरे चिंटुआ के पापा, हमें लागत है कि बुढ़िया चंडालिन है, चंडालिन। हमरे सबके समनोए हमरे ननका गरियावत हईन, तो आड़े आड़े तो मरतो होइहैं, बहुत होई गे। अब की लइके जाबे अपने नंद का तो भेजब नाही 6 महीना। हाँ गुणवंती, तू ठीक कहत बाटियो। मने देखो, ओकरे भाई के समनोए गरियावत हईन ओकरे बहिन का, तो आड़े तो मरते होइहैं। 6 महीना का, हम साल भर अपने बहिन का अब नाही भेजब। कहो बूढ़ा, अक्कलिया तोहर घास चरे चला गए बाय? हाँ, देखत हयू, वो दूनो जने गुस्सान बाटे केतना विधिवत। अब्बे तुहे यहीं पटके लगिहैं तो के बचाई पाई? तोहरे बेटवे नाही बाटे कि तुहे बचइहैं, कुल बम्बई दिल्ली बिराजत हैं। इनके लोग के एतना औकात बाटे, अइसन हमें पटके लगिहैं। हमें अबहीं जानिन का हो, मोटको का हम मार सकत हन पटक पटक, इनके लोग का हम छोड़ दियब, नाही मारब का? ए अम्मा हे, कहाँ बाटिन हमार मोटकी नंदिया? बुलाओ तो, बुलाओ, हम मिला चाहित हन। वैसे देखी मारे वारे तो नाही है हमरे नंदिया का तू दादा। अगर हमरे बहिन का उंगरियो छुआए होबू ना अम्मा, तो पकड़ के तोहार हथवा गोड़वा तूर देबे। हाँ, एतना प्यार से ओका खवाए पियाए हन, पाले पोसे हन कि एक्को दिन सोवे नाहीं दिहे हन भूखे पेट। यही नाते हमार मोटकी बहिनिया ऐसन बाटिन, और तू हमेशा हमरे बहिन का मोटकी, भैंसिया, हथिया कहत रहत हू। जानो देहजरवा के पूत बुरा मानि गए। भैया भौजी नमस्ते। हाँ बहिनी, खुश रहो, खुश। आज आए हैं तुहें आने। अब चलो, साल भर तुहें पठउब नाही। यहीं बूढ़ा तपे मरे, अकेले अपना बनाए खाए, बिटियन का खवावे, अपने नात नातिन का खवावे। जब अपने बिटियन का राखे हैं अपने मूड़े पे तो करें। हाँ भैया, हाँ, हमरो बहुत जिउ कचान है ई घर से। चलो, अब एक साल तो हमरो नाही मना बाय हियाँ आवे का। तू हमरे मुँहा के बतिया छीन लिहो। बहुत ब्यूटीफुल लागत है बड़की दीदी। हो देखो, अरे दादा, मोटकी तो तैयार उयार होइके आइ गए। लागत बा आज मानी नाही, चलिन जाई अपने नैहरवा। चलो बहिनी, चलो, अब एक्को सेकंड रुके नाही दियब हियाँ। चलो तू हमरे सथवा। हाँ बड़की दीदी, चलो हियाँ से। और ई जौन बुढ़िया है, उ हमरे सबके सामने तोहरे भइयो का गरियाइस है, और तुहू का गरियाइस है। तोड़वा तुहे मरतो गरियावत होए दादा। अरे भतार काटो, मोटकी का बतावे बिना कौन जरूरी रहा कि हम तोहरे सबका गरियाए हैं? अब बम के गोला बरसी हमरे ऊपरा, हमें के बचाई ददई? कहो बूढ़ा, तोहार एतना हिम्मत बढ़ गए कि तू हमरे भैया भौजी का गरियायु? बहुत जबनिया तोहार बढ़ गए है। हमेशा हमें तो भतार काटी, भतार काटी करे रहत हू, और कैसे तू हमरे भैया का आज गरियायु? तू कैसे गरियायु? अरे हमार मोटकी पतोहिया, हम मजाक करत रहन, केहू का गरियाइन ओरियाइन नाही हन। हाँ, ये सब दिल पे ले लिहिन हमार बतिया। मजाक मजाक करत रहन कि तू दहजरवा के पुतहु कैसे लइके जाबो रे भतार काटी का। अहि रे हमरे भगवान हो, देखो बूढ़ा तूढ़ा के, हमरे भैया का दहजरवा के पूत गरियाइन, चाहे मजाके में गरियाइन, चाहे सीरियसली गरियाइन। तू हमरे भैया का और बपुआ का गरियायु कैसे? हाँ बताओ, तोहार इतनी हिम्मत? आज हम तोहार इज्जत बिगाड़ दियब, इज्जत। अरे हमार माई, धीरे धीरे कइके हमार मोटकी पतोहिया गरमे होइ जात है दादा, ठंडाए के नउवे नाई लियत है दादा। ए ललका झिनका ए। का हुए अम्मा, का हुए? काहे सनकार के बुलावत बाटियो? यह मोटकी का समझाओ रे झिनका, नाही तो अपने भैया भौजाई के समनवा हमें मरबो करी, तो सोच हमार कौन इज्जत रह जाई? हाँ तो के कहत रहा उनके भैया का गरियावे का? हाँ बताओ, बहुत कूदत रहिउ ना, तब्बे हम मिनहा किहे रहन कि ना गरियाओ, नाही तो बड़की दीदी तुहें पटकिहैं धई के, लेकिन तू मानिउ नाही, अपने मन के किहू। तो जाओ समझाओ बड़की दीदी का, हम काहे समझाई? अरे भतार काटी लोग, हम तोहरे सब जनी के सास होई, तनिको तो इज्जत करो हमार। हो देखो बुढ़ंचो के, इन्हें इज्जत चाही। तू पतोहियन के कब्बो इज्जत करत रहियो, जौन पतोहिया तोहार इज्जत करे? तू कैसे सब्र करत हियो बहिनी? मारे के चाही पटक पटक। हियाँ हमार बुढ़िया बाटिन एक ठू, तोहार माई, कब्बो हमें रे टे नाही बोले हैं। और ई देखो बुढ़िया का, हमरा मर्दो का गरियाइस है, तुहू का गरियाइस है। अरे जाए दियो भौजी, हम तो कही तन पुरनिया धुरनिया होई गए हैं, के इनके मुँहे लागी। लेकिन ये बुढ़ंचो जितने बुढ़ा जात हैं, उतने अकिलिया चला जात है, इन्हें छोड़ छाड़ के भाग जात है। हंस लियो भतार काटी, हंस लियो, अब्बे तोहरे लोग के मजा चखाई थन। अरे अम्मा, जब बड़की दीदी से बचबू तो ना हमरे सबका मजा चखइबू। अब्बे देखो बड़की दीदी तोहार कौन दुर्दशा करिहैं। अब की माफ कइ दी थन अम्मा, माफ, लेकिन याद राखियो, आइंदा हमरे भैया का जो गरियाई या हमें गरियाई तो पकड़ के तोहार झोंटा उखाड़ लेबे। अरे चलो बहिनी, बुढ़िया के काहे मुँह लागत ही? चलो चला जाई हमरे सब। हाँ बहिनी, जब बुढ़िया पतोहियन के इज्जत नाही करिहैं तो पतोहिया कहाँ से बुढ़िया के इज्जत करिहैं? चलो, चलो वहीं रहो।